वत्स। हाँ भाई। अपना समय नष्ट करण यंत्र उठाओ और अपना 1.5 जीबी डाटा खत्म करो। फेसबुक कहाँ गा, इंस्टाग्राम कहाँ गा, यूट्यूब नाहीं, सबसे ज्यादा, हाँ? के पे होए एमबी सबसे ज्यादा खत्म? इंस्टाग्राम पे सबसे ज्यादा रील देखा, ऊपर 60 ठिन खत्म। 60, 60, 60, 60, 60, 60, 60। 1.5 जीबी डाटा खत्म। राजू, इतना डाटा देख डाया तू यार। अरे भैया, इंस्टाग्राम पे ना 150-150 एमबी, 500-500 के एमबी के एक वीडियो रहत है, 60 ठिन खत्म। अच्छा, इतना दिन से देखत हा रीलिया। हाँ। कुछ सिखबो भया कि मतलब का कैसे कीन जात, कौनो मतलब अच्छी चीज कुछ सिख्या कि खाली मनोरंजन मिल जात है, दिल का सुकून मिल जात है, हमारा टाइम पास हो जात है, वैसे बैठा रहित खाली टाइम पे। जब से 1.5 जीबी डाटा मिले लाग मुफ्त में, हाँ। मतलब देख तो पड़त पैसा, लेकिन मजा। बेरोजगारी के एहसास ना होत ना। ना, ओकर ना एहसास हो। बढ़िया सवेरे उठा, चाय पिया, फिर लाग गया रील देख लिया। हाँ। फिर 10 बजे उठा, खाना खाए लिया, फिर लाग गया रील देख लिया। हाँ। फिर 12 बजे उठा, खाना खाए लिया, फिर रील देख लिया। बतिया यार सही कहा। फिर रात की अपन खाना खाया, लेट गया, फिर रील देख लिया। रील देखे के अलावा और कौनो काम होता है कि बस खाली रीलें देखी जाती है? यार रिचार्जो, हाँ यार, रिचार्ज घरे घरे पैसा कमा ली थी। 239 रुपया के हिसाब से जानता है, साल भर के कितना होइगा? कितना होइगा? 12 दूना 2400 रुपया तो सीधे सीधे होइगा। और 12 तेई 36, 360 रुपया ही होइगे। लगभग 4000, 4200 रुपया के रिचार्ज मनई करा ले एक साल भरे में। और सोचा, 5-6 साल फिर ले रहा, फिर मोबाइल एकदम होए, इसे निकल जाए। फिर मोबाइल खरीदा, कम से कम 12,000 के मोबाइल होए केहू, सबके तो ना होए, 10-12 हजार से नीचे के मोबाइल ना होए केहू के, ठीक है? जितने के मोबाइल ला, उससे ज्यादा तो वही रिचार्ज हो जाता है। कितनी उम्र यह तो है? अबे तो हमारा 17-18 साल होए वाला है। 17-18 साल उम्र यह है? हाँ। 17-18 साल में अबे तक कै मोबाइल चलाया तू? दूसरी आए ले आई ना? एक ठे ले रहे ना, 6 हजार के मिली, फूट गए तो दूसर लेहन 10,000 के। और रिचार्ज कितने हर महीना करावत हो रिचार्ज? भैया, 239 वाला उहे कराई थी। हाँ, 4000 रुपया देखा, तू कमात धमात है कि ना कमात है, लेकिन साल भर में 4000 रुपया के रिचार्ज होइगा, प्लस 10,000, 12,000 के मोबाइल होइगे। ये तो केवल एक साल के है। सही कहा था। अब तू 17 साल के है, तो 17 चौके 68, 17 साल के मतलब होइगा कि 68,000 रुपया के तो रिचार्ज ही रिचार्ज होइगा। लेकिन यार, जैसे पैदा भएन थोड़ी ना मोबाइल चलावे लागे। ना चलाया, हाँ। लेकिन अब आवे वाले जब से चलावत है, अब तो चलउब्या। हाँ, का 17-18 साल ना चलउब्या मोबाइल? काहे ना चलाउब्या? रिचार्ज अब महंगे होए, सस्ता ना होए। पहले 150 को होत रहा, अब 239 को होइगा। सही बोल्या भाई। अब मोबाइल अब दिन ब दिन 3G आवत है, 4G, 5G, 6G बढ़त चली जाती है, उन्हों को रेट बढ़त चला जाता है। घटत का हुआ है तो इंसान के आमदनी घटत ही है। सही बोल्या। अब आमदनी मतलब ये होइगा कि रोजगार है ये ना कतो, तू जा बहरे जाता तोरे लगे जहाँ लाग गा है एक जगह, चाहे तुहे आम कहाँ चाहे इमली, तुहे उहे काम करे का है, मिले तुहे 15-20 हजार रुपया है। सही बोल्या। चाहे जौने शहर चला जा, और काम पूरा तुमसे 1 लाख, 1.5 लाख के करेंगे और तनख्वाह तुम्हें 15-20 हजार रुपया देंगे। 8 घंटा करा, वही 12 घंटा वही कचूमर निकाल लेते कराए कराए साले। काम करा, फिर आवा, फिर रील देखा, फिर आवा, फिर रील देखा, रील खाना बनावा साले, खानो ना मन कहत फिर बनावा, सोई जाई तो ऐसे बनाई। ये रीलिन पे पूरा जीवन चलत है सबके, रील देखे पे। अब भैया मोबाइल छोड़ा भैया, जिंदगी में मेहनत करा अब। हाँ, ऐसे चार पैसा कमा तब तो समझ में आवत, चला ठीक है, रिचार्ज करावत है अपन, कम से कम दो पैसा आवत ही है यही से। लेकिन यार सिस्टमो सार गड़बड़ होइ गया, रिचार्ज नहीं करा, सिमिये बंद होइ जात है। बंद होइ जाए तो सारे कहाँ है, होइ सकत जियो वाले अपने स्टार्ट करा दिए। सही कहा था, जब पूरी दुनिया जब करे लागे रिचार्ज न करवाए तो फिर वह 10 वाला करवाए दे कहीं जान। एकदम हमारा खत्म भरा है, इसे फोन आवा बाहरी से, एक ठे लड़की बोलिस, कहिस, "सर, आपका रिचार्ज खत्म है।" तो हम कहेन, "कराए द्या।" का ओका कराए देंगे तू? तो हाँ। कहें बताने के लिए किए हैं, तो हम कहें, "बताने के लिए किए हैं, तो हमें भी पता है रिचार्ज खत्म होने वाला है हमारा।" ये तो सही बात हो गया है, तो अगर आपको ज़्यादा कष्ट है तो करा दीजिए। हाँ, सही बोल रहे। फिर हमारा चलने लगेगा, हम आपके ग्राहक हैं। हाँ, सही। कहें ये सब नहीं हो पाएगा। रिचार्जो खत्म होए वाला, हम ऐसे जावत है। नहीं यार, फुल रिचार्ज है हमरे, दुई नंबर। अच्छा, दुई दुई ठे चलावत है। हाँ, दुई नंबर बाटे यार। तो ऐसा दिक्कत ना ना, फिलहाल जैसे एक काम और है यार, जैसन खत्म हुआ ना वैसे पोर्ट कराए दिए, 7-8 दिन रहे पोर्ट कराए दिए दूसरे में। हर तीसरे महीना होइ जात है। हाँ। ये कंपनी वाले वैसन चूना लगावत हैं। देखा, 28 दिन के महीना बनाए हैं ये सब, 28, 30 दिन के महीना, 31 दिन के महीना होत है। और जियो और एयरटेल और वोडाफोन वाले सब जौन है 28 दिन के महीना बनाए हैं। 2 दिन घटाइन देते हैं, इसे जोड़ ले। साल भर में एक महीना ये एक्स्ट्रा कइ दे, इनके सबके 13 महीना के साल होत है। 13 महीना के साल होइ गया, 239 के एक रिचार्ज और मरबे तू, ठीक है, 239 रुपये साल भर में और कमाता है। सिस्टम बना ले हैं। इनके सबके 13 महीना के साल होत है, अपने सबके 12 महीना के साल है। हाँ, सही बोल रहा भाई। तो यह सब सिस्टम है भाई, बहुत दिक्कत यह है जौन है। अगर जे नॉर्मल इंसान, अब बतावा, केहू गरीब इंसान चावल ले जाता है, गेहूँ ले जाता है, ओका फ्री में है, उ देता है, उ मोबाइल ले आया, तो जितने क तो तू चावल गेहूँ देता है, उससे ज़्यादा तू रिचार्ज कराए लेता है। जितने खाना ना खाता, उससे ज़्यादा रिचार्ज करवाता। तो ये सब चीज़ देख सुन के देखा, एक पॉजिटिव यूज़ करा ओके, कोनो दिक्कत ना है, लेकिन ज़्यादा रिचार्ज उचार्ज, 1.5 जीबी मिलत तो 1.5 जीबी रील देख के ना निकाल दे, 1.5 जीबी में कुछ इन्फॉर्मेशन दे, डाटा मतलब कहाँ कहाँ कैसे लगावा जाए, अपन जीवन कैसे चलता है, तोरो जीवन से बहुत जने कुछ सीख सकत हैं। जौन चीज़ तुम्हें आवे ओका अपन यूट्यूब पे डाला, फेसबुक पे डाला, इंस्टाग्राम पे डाला, अच्छी अच्छी चीज़ देखा। रील्स देखा बुरी बात ना है, लेकिन रील्स देखा एक अच्छी चीज़ देखा। लोग परेशान रहत हैं, नहीं लाला पाए गए सवेरे से लइके संझा तक घिसत ना, कितना जाने तो स्क्रीनिये गायब होइ जात है। सही बात। घिसत घिसत ओपे इतना चलाए देत हैं अंगुरिया ना, उ 24 घंटा में इतना चलत मोबाइल कि दिमाग खराब होइ जात उनका अपनो। लेकिन एके सबके बहुत लिमिटेड यूज़ करे के चाही जीवन में। खात हैं, हम देखित कितना जने खात हैं, ऐसे ले हैं हाथे मुँहे लगावत हैं ऐसे, और स्क्रीन अब मुँहे में गा है खाना, गाना है ना, देखा करता है, ही ही ही, मुँह हंसत हैं। और ओकरी बाद जो खाए लें, ऐसे करत हैं, रील्स चलत या रील्स देखा करता है, थारी बगले आवा कुकुर चाहे एक रोटी लेके चला जाए। अरे भाई, तू तो बहुत सही बताया, हमें यार दिमाग खुल गया, लेकिन यार मोबाइल चार्ज में लगा ही जाए यार, देखी चार्ज होइ गए। होइ गए तो है यार, फिर मोबाइल ऐसी चीज है कि खींच लेत है पैसा, जाना होगा। जा भैया, बर्बादी के लक्षण तुहूँ अपना ले यहाँ, और बर्बाद होइ जावे मोबाइल चलावत चलावत, तो अपने समझ में आइए। भैया, सबसे विनम्र निवेदन है, मोबाइल के कम से कम यूज करा, केवल समय समय पे यूज करा, काहे से कि परिवारों को थोड़ा ध्यान द्या, खाए पिए पे अपने ध्यान द्या, हर एक चीज़ पे थोड़ा थोड़ा ध्यान द्या और मोबाइल पे थोड़ा ध्यान द्या। 24 घंटा मिलत है तो 24 घंटा में 12 घंटा मोबाइल ना चलावा। 12 घंटा, मतलब 24 घंटा में से जौन है 4, 6, 10 घंटा अपने परिवारों के लिए निकाला।